बहरे, बहरे कहीं। कहाँ तू, कहाँ उहीं? कहाँ? अच्छा, पछू टोलवा वाला? अच्छा, अच्छा। अच्छा, उहीं गन्नवा खेतवा के लगा। हाँ, हाँ, अच्छा, चला तो ठीक बा, उहीं मिला। नाहीं, नाहीं, घरे नाहीं भाई। नाहीं भाई, घरे नाहीं। हाँ, हमरे भौजाई लोग के वैसे शक होइ गवा बा, जब देखा तब हमरे पीछे पड़ी रहत हिन। हाँ, चला ठीक बा, उहीं आइत है हम। हाँ, हाँ, जौन हैप्पी न्यू ईयर फ्यूर कहे के होए, उहीं कहिया। हाँ, पहले रखबा फोनवा, तब तक हम आउब। हाँ, चला, चला, ठीक बा, रखा, हम आवत है। देखी त कहूँ से केहू देखत त नाहीं बा हमें। इहूँ ओरिया त केहू नाहीं देखात बाटे। रास्ता एकदम साफ बा, धीरे से निकल लेई। ए ललकी, दखिनाही, ललकी हो रे। ए का बा बड़की जीजी? ए का बा हमार बड़की जीजी? भुखाई गयू का? अरे हमार बड़की जीजी, अगर तुम्हें भूख लाग होई तो थोड़ा सबर रखा। अबे खाना बने में टेम लागे। अबे देखा पलाकी उलाकी नेर ओर के रखे, दखिनहा मटर छीलत हइन। और छील लेही तब एकरे बाद फिर चूल्हा आग बरे। और हमार बड़की जीजी अगर बने जाए तो लहिलिस तू कहाँ तब से खाए पैबू। और जब तू पहिले खाई लिहू ना, बूढ़ा देख लेही तो जनबे करत हूँ के छुत बिदार लग जात है। अब जनबे करत हूँ ना बड़की जीजी, बूढ़ा अपने भक्तिनी के पोछ हइन, भले का गाड़ी पानी में न पड़े, आ वो भक्तई ज्यादा छाटत हिन। तो हमार बड़की जीजी थोड़ा सबर रखे, जब तक बूढ़ी बूढ़ा न खाई लेही तब तक कैसे हम तोहे परोस सकित है। अरे भतरा काटो लोगी, तोरे सबके नजर में का हम छेड़ बोकड़ी है? दिन भर गुबुर गुबुर खाबे करब का? अतने हम खवक्कड़ रहित ना, त ऐसे हम ना रहित। अब तक मोटाई के चौदड़ा चाण होई जाइत, हड्डी ना देखात हमारे को। अरे हम यही कहे आए रहे तोरे सबके कि अगर सागा पाता होई गए होए, तो चला, सौकेरे बाहरे भीतर से लौट जावा, तो आगी बारे। हाँ, हमार बड़की जीजी, पलाकी उलाकी नेराई गया बा, ये थोड़ से मटर नेरे के बा है, बस और कुछ काम नहीं बा। हाँ, देखा बड़की जीजी, हम पानी वानी लिया के धई दे है, कुल टहल होई गवा बा है, सही है कहा था। चला बाहरे भीतर से लौट जाए, तब अपन साग सब्जी काट पीट के तब वही लागे गर्मा गर्म बने, सब खाए। हाँ, हमार बड़की जीजी तो लेट ना करे, अगर चले के होए तो चला सौकेरे लौट आवा जाए जाड़ा पाला में। हाँ, हमें बहुत डर लागत है कीड़ा मकोड़ा से। हाँ, तो देर ना करे, चला उतल आइली, उधर आ रे, चली आवा लौट के। इतनी संभार के देख के आया रे ललकी दखिनाही, इधरिया बड़ा ऊंच खाल बाटे, डर लागत है बहिनी, ऊंच खाल बाटे, वहाँ गोड़ इधर उधर पड़े, तो मनई मुँहे बोले भक से माथे उठाई ले, तो बचाए के आवा जाओ बहिनी देख ताक के। हाँ, हाँ जीजी, हम सब देखे के चलत है, तू टेंशन मत ला, तू चला आगवा आगवा। हे बड़की जीजी, एक ठे बात कही। ए, का हो रे ललकी, का कहे चाहत है? हे बड़की जीजी, हमरे सलोनिया के पापा के ना हमें बहुत याद आवत आटे। ए, का बताई बड़की जीजी, 2 महीना उनके भवा आ गए, ऐसन लागत 2 महीना 2 साल होई गवा बा उनके देखे। हमरो बहुत याद आवत है बड़की जीजी, ललका जीजी, कलुआ के पापा के। ऐसे हमहू के लागत है कि कलुआ के पापा के 2-3 साल होई गए नाई देखे। यह जाड़ा में बहुत याद आवत है बड़की जीजी। अरे तो का करबू ललका दखिनहा बहिनी, अब 2 पैसा कमाए खातिर घर परिवार छोड़ के जात गए हैं। अब ना कमाई धमाई तबो तो बेजाय बाटे। जनबे करत हू इतना महंगाई चरम सीमा पहुंचा हुआ है, हैं? पहले के जमाना रहा 2-4 रुपया में हो जात रहा, अब तो 1000-500 रुपया माने कुछ नहीं बाटे। और अपने बुढ़िया के जनबे करत हू, ओके खाली हाय पैसा, हाय पैसा, हाय पैसा। बेटवा बिटिया कौनो माया मोह नाई बाटे। दसो पाँच दिन नाई रह पौतन देवर लोग, तबे बुढ़िया खदेर दे, कहे, "जा कमा, जा कमा, खर्चा नाई आटा त तोहरे मेहरारू लड़का कैसे खियाए पियाए, खर्चा भारी हो जात है बुढ़ंची के।" हाँ बड़की जीजी, अब देखा ये बुढ़ंची के, ओके खाली हाय धुन, हाय धुन पैसे नजरे आवत है, बेटवा पतोहू के सुख नाई नजरे आवत। इना कहीं कि रहे दे, एक आध महीना पन रही, रह ले, हाँ, अपन बेटवा पतोह हंसी खुशी से रहे, घूमे टहरे, जीवन थोड़ा बीते उन्हन के अच्छे से। 10-15 दिन नाई रह पौतन हमरे कलुआ के पापा, वैसे भगाई देत है बुढ़िया। का बताई बड़की जीजी, हमार तो जियरा एकदम कचाई गए बाटे ई बुढ़िया से। देखे अपन जौन बा है छार बदनिया नंदिया, उसे तो और जियरा एकदम कचाई गए जीजी। सही में बड़की जीजी, हमरे रिंकिया के पापा के बहुते याद आवत है। तोहरे यहाँ माने में बढ़िया बाटे कि बड़े जने कहूँ बाहर देश परदेश नाई बाहेन, ही तोहरे लगे बाहेन। और हमरे सबे के मरद तो बहरे बाहेन, जियरा एकदम खुरुच के रह जात है तड़प के जीजी। अच्छा ठीक बा ललका दखिनहा, ऐसे उदास जिन हुआ। हम तोहरे दुनो जनी के ना तोहरे पिया के नाम से गाना सुनाई देत है बस। हाँ बड़की जीजी, सुनाई दे गनवा। नो सबे आई पहिन लगे तो कम से कम तोहे अपने गनवा से जीवान मान करे रहा। पियर होई गे दहिया राजा बिना, पियर होई गे दहिया राजा बिना, राजा बिना हो पिया बिना, पियर होई गे दहिया सैया बिना, पियर होई गे दहिया राजा बिना। 4 महीना गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो गर्मी के दिनवा, बेना के डोलावे राजा बिना, पियर होई गे दहिया साजन बिना। 4 महीना। हृदय के लगावै बालम बिना, पियर होई गे देहिया बालम बिना, पियर होई गे देहिया सैया बिना। चार महीना जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा, हृदय के लगावै बालम बिना, सैया बिना, सैया बिना, बालम बिना। अरे यार करेजा, इतना देर काहे कइ देहू आवे में? हम कब से यहाँ खड़ा होके तोहार इंतजार करत रहे। अरे यार, तू तो लवंडा लुफाड़ी है, कहाँ आवत जात है, तोहरे ऊपर के शक करे। और हमरे तो तीन तीन ठे भौजाई बाइन, हमेशा नजर हमरे ऊपर गड़ाए रहत हिन कि नंदिया कहाँ आवत, कहाँ जात, कैसे हंसत, बोलत, बतुआत, का करत है। उनसे सबसे नजर बचाए के देखे है के कहाँ बा, के कहाँ नाई बा, का करत है, तब आए है, वैसे थोड़ी न चली आए है। आवा रे ललकी दखिनही, इधरे निकल आओ, इधरे यार बाटे, आओ हाली। हाय मोरे मैया, हाय दादा, अरे बपई रे बपई, गुड़ खा के मर जावा। अरे दादा हो दादा, ई हम कुल का देखत बाटी दादा ई? ई का माई बप्पा, माई बप्पा लगाए हो बड़कई जीजी? सिवाने आई हो, चुपाई मार के सिवाने बैठे हो, चला घरे, माई बप्पा, माई बप्पा लगाए हो। बड़कवा सियार रुआ देख ले हो का? हैं? ना सांप बिच्छी गोजर देख ले हो का? दादा माई दादा दादा लगाए हो। अरे ललकी दखिनहिया, सांप और बिच्छू बड़कवा सियारे से बढ़ के, फेटार, फेटार नाग और नागिन। अरे मोरे माई रे, देख रे ललकी दखिनही देख, वह हमरे अगवा खड़ी बाटे, नगिनिया और नगवा फेटार मार के। अरे दादा रे दादा, ई कुल का हम देखत बाटी। हाय माई रे, हमार हाथ गोड़ कांपत बाटे दादा। ई कवन फेटार आइ गे बहिनी, तुहू माई बापा दद्दा लगाए हो सिवाने में आइ के। वहाँ जे सुने का कहे, ए रह जा देखी त, कवन बड़कवा सियार सांप गोजर बिच्छी देख ले हो, माई दादा बापा बापा लगाए हो। ये नहीं तो हो। आय! अरे मोरे मैया, अरे दादा हो दादा, अरे ये दखिना, हे बड़के जीजी, अरे दादा हो दादा, ए बुढ़िया बिटियावा हउवे, आपन सबका नंदिया छार बदवा। अरे दादा, ये दादा, ई कुल कौन गुल खियावत बहिन बहिनी है? और हाउ कौन हउवे दहिजरा पुतवा, जौन बाहों बाह डाल के चिपका बाटे ओकरे? अरे रे मोरे मैया रे दादा, आग लगे धुआं उड़े। का जानी कौन बेटहना हो बहिनी, ऐसे चिपका बाटे। और ये अपने नंदिया के देखा बहिनी, दादा रे दादा, हम कबो सपनों में नाई सोचे रहे, यह मेर का अपन नंदिया बाटे। देख नहीं, अई हाँ देख रे, हाँ देख अपने नंदिया के, कोनो लवंडा के साथे चिपकी बाटे। इतना बड़ा गजब होई गे दादा ई। कोई तक अपने सब संकात रहे, आज खुली आंखें देख ले गए। सरेआम, अरे मोरे मैया रे मैया, अरे दादा। ए बड़की जीजी, का किया जाए? एके भतार काटी के रंगे हाथ पकड़ा जाए? अरे नाही ललका जीजी, अबे धरे पकड़े बोले कौनो जरूरत नाई बाटे। अपने सबके लगे कौनो सबूत नाई रहते, जे हम लोग बोली थे तो कहा थे कौनो सबूत बाटे। वैसे हमरे ऊपर इल्जाम लगावत जात बाटू, बदनाम करत जात बाटू। देख के तीनों जनी जरत हू, सुलगत हू, हेन तेन मार बतुआवत है। काय मार मार पहले इन्हन दोनों मिला के बात सुनी ला, का बतुआवत हैं, फिर एकरे बाद रंगे हाथ पकड़ा जाए। हाँ रे दखिनही, तै सही कहत है। ए बड़की जीजी हे, काहे ना अपने सब इन्हन के फोटो खींच लिहा जात। ए बड़की जीजी, जैसे कहबू, केहू विश्वास न करे, न बड़े जने करिहे, न बूढ़ा। कहीं तो हमरे बहिनी के, हमरे बिटिया के बदनाम करत है इन्हन। फुटुइया जब अपने सबके लगवा रहे सबूतवा, तब देखाए उठे कि देख ला अपने बिटिया बहिनी के करतूत, कवन गुल खियावत बहिन छहर बादो। अरे हे ललका जीजी हे, आज पहले नंदिया के देखा कौन पहिरावा पहिने बा ददई। हम तो कभऊ ऐसे नाई देखे रहे बहिनी, खाली सूट सलवार सीधी नादान एकदम देखत रहे कि आपन नंदिया बड़ी सीधी सादी बाटे। भतरा काटी देखा कौने मेर का निकली हो। अरे हे ललकी दखिनही, सीधे लोग त मूड़ काटत हैं। जैसे देख, देख अपने सामने आ बाहिन सबूत। हाँ, सीधी सादी बच्ची लगत रहिन, सूट सलवार पहिनत रहिन। तवन हे देख कौन पहिनावा पहिने बा रे, बित्ती बित्ती भरे कपड़ा पहिने बा, सीना देखावत बाटे ददई, पूरा जांघ टंगरी पूरा लौकत एकर। आही रे दादा रे दादा, हे बड़की जीजी, ए हाउ बेटहनवा के देखा, अपन हथवा कहाँ रखे बाटे? कहाँ रखे भाई ललका जीजी, कहाँ रखे भाई? ए दखिनही, हम कैसे बताई रे, हमरे तो बड़ी शरम लागत बा बतावत कहीं। बताओ तू कहीं न कहाँ हथवा लगाए, हम सही से नाहीं देख पावत ही, बहुत पीछे है। का यारे दखिनही, का बौरान है तहु है? कहाँ रखे बा का हथवा? अरे तोरे नंदिया के समनिया पर रखे बा हथवा। और का ठन्नी मुँह आनंद लेत बाटे, नया साल में हैप्पी हैप्पी न्यू ईयर कहत है। हाँ? अरे रे मोरे मैया रे दादा, अरे दादा रे दादा, बिन बियाहे बतावा लवंडा पटाए हैं, कुल ऊपर नीचे कुल छुआए छवाए लेत हैं ओसे। अरे मोरे मैया रे मैया, और तौने पे एकदम नगदकी बनत हैं सती सावित्री। हाँ रे मोरे माई हो। ए बड़की जीजी, फुटुइया खींच ले, सबूत रहे तब देखावा जाए अपने सब, देखावा जाए कि देख ला अपने बहिन बिटिया के, कौने मेर का गुलछर्रा उड़ावत हैं, रंगरलिया मनावत हैं, नूखी रहरी। हाँ सही कह रे ललकी, फोटो खींचे रहा, सबूत रहे तबे देखाओ झिनकुआ बप्पा के और बूढ़ा के, नाहीं तो ऐसे मुँहे के बात के विश्वास न करही। हाँ देख लेही उनका बिटिया, उनका बहिन का मेर के रंगरलिया मनावत, गुलछर्रा उड़ावत, जवानी ओकर बलबलान बाटे। रे मोरे मैया रे दादा, छी। अरे हाँ, हाँ, बड़की जीजी, तो कौने बात के देरी बा है? फोटोया खींचतू काहे न उन्हन के? एकदम बढ़िया से खींचू, ताकि दोनों मिला आवे ओमा फोटो में अच्छे से। ए करेजा, कलिया का भा रहा तोहरे यहाँ, जौन हम फोन किया मार तू टेंशनान रहू और हमसे ठीक से बतुआबो नाई किहू? का भा रहा हो डार्लिंग, हैं? बतावा, हम रात भर सोई नाई पाए, एकदम बेचैन भरे कि हमरे डार्लिंग के का होई, इतना टेंशनान बाहिन, हमसे बातचीत नाई करत हइन, हमसे कौनो गलती गुनाह होई गवा का, का बात बा, का माजरा बा? हम बहुत एकदम रात भर समझ ला सोई नाई पाए करेजा। अरे डार्लिंग, अब का बताई, हमरे जौन तीनों भौजइये बाहिन, कुकुरिये भैंसिये, उन्हन तो हमरे एकदम हाथ धोए के पीछे पड़ गई हैं, एकदम नेकुरा चना चबवाई दे हैं। हाँ, ये जान ला। वे कलिया भौजी, अम्मा और भैया से कहत रहन कि तहा बहिन बिटिया ये हमेर के बाहिन, ऐसे बाहिन, वैसे बाहिन, ऊखी रहरी गुल खियावत हइन, गुल छर्रा उड़ावत हइन, जवानी बलबलाता, कुल मार उल्टा सीधा बोलत रहिन है। अभी तक तोहे केहू पहचान नाई पाए बा, खाली बोलत रहिन कि हाँ, कनो बेटहना से उठा करत हिन। करेजा, हमें तो जान पड़त है, हमरे तीनों भौजइयन के डाउट होइ गया बा है। हम कौनो लवंडा से मिलित जुलित है, बतुआइत है, मौज मस्ती करत है, ऊखी रहरी। अरे हमारे डार्लिंग, खाली सकई भवा न, यकीन तो बा नाई, हैं? तो ऐसन काम किया जाए, अपने लोग 10-15 दिन फोन ओन बंद कर दिया जाए, खाली ऑफलाइन तरीके से ऐसे मिला जुला जाए, अपन भेंट मुलाकात होए, बाजारे हाट, आवत जात, राही पैड़ा मिला जुला जाए, तो सनकी मटकी में इशारे में बात हुआ करे, ताकि उन्हें लोग के शक न होए। उनके सबके दिमाग से जब ई शक वाला भूत भाग जाए ना, तब तोहे ना डटिही, तोहरे पीछे ना पड़ही। हाँ, कि केहू की झांसे में बाहिन कि नाई बाहिन, का कैसे। अरे नाही करेजा, ऐसन मत कहा। हम तोसे एक दिना नाई बात करी त ऐसन जान परत है, हम न जानी कई बरस से तोसे बात करे है। हमके चैन नाई आवत, हम रात भर सोई नाई पाई, खाली यहाँ करवटे वहाँ करवटे तोहरे याद में ऐसे सुबेर हो जात है। न रह पाओ बिना तोहरे, और तू बतुआवत है कि 10-15 दिन तक फोने मत करे, बातें मत करे, ऐसे नाई हो सकते। ऐसे नाई हो सकते, हम ना रह पाओ तोहरे बिना। हाँ, बिना भेंट मुलाकात के, बिना बतुआए हमें एक पल का चैन नहीं आए, बताई देते। अरे यार, तब से हम ही कहाँ रह पाई थे? जेकर इतनी हॉट सेक्सी गर्लफ्रेंड बा है, बतावा भला उ रह पाए? हैं? लेकिन तोहरे खातिर हम कुछ भी कह सकी थे यार। तोहार भौजी लोग तोहरे पीछे पड़ी रहत हिन, शक करत हिन, तो थोड़ा शांत रहबे तो हो सकत है उ लोग भुलाए जाए। सही ना हो पाए, हम ई कुल ना करबे। उ काहे नहीं तू आवत है हमरे घरे, हमरे अम्मा और भैया से हमरे शादी खातिर बात करे? जब होत है तब हमार भौजी हरे भैया से और अम्मा से कान उनकर भरत रही कि अब बड़ी हो गई हैं, सयान हो गई हैं, उनका बियाह शादी कर दे जाए अपने ससुरे। और हमार केहू और से शादी हो जाए ना, तब ये हाथ मलत के रह जाबो, बताई देत है, ये तड़पबा। अब सीध कायदे से तोहे कहा थे तो नहीं समझ में आवत है, हैं? नहीं तो जौन बहुत कहा था हॉट है, सेक्सी है ना, तो केहू और हाथे लग जाबे ना तो रह जाबे ऐसे हाथ मलत के। अरे डार्लिंग, थोड़ा अच्छा टाइम आवे दा, तब हम अपने अम्मा पापा के भेजी थे तोहरे घरे शादी की बात करे खातिर। जब तक तू अपने माई बाबू के भेजबा ना बियाह के बात करे खातिर, तब तक बहुत देर हो चुका रहे। पता चला हम कहूँ और केहू खो जाए। अरे यार करेजा, ऐसे मत बोला, हमार जियरा एकदम उदास हो जात है। तोहार हाथ तो हम ही थामब, केहू और के ना थामे देब, ये जाने रहू। हाँ जीजी, एका और खींच ले, और खींच ले। हाँ, जौने सबूत रहे करे रे। हाँ बड़की जीजी, बस करे, होई गे सबूत के तौर पे। ऐसन करे, तीनों जने के व्हाट्सएप पे भेज दे, ताकि केहू के मोबाइल में डिलीट हो तो केहू के मोबाइल में बचा रहे सबूत के तौर पे। हाँ जीजी, दखिनाही सही कहत है, घरे पहुँचते मन अपने अपने मोबाइल में ले लिया जाए फोटो। हाँ, टेंशन मत ले, घरे पहुँचत मन भेज देत है। चला जीजी, अब धावा बोला जाए, रंगे हाथ तो पकड़ लिया गवा है, झोंटवा उखाड़ उखाड़ के मारा वहीं खूब लथेर लथेर के। तू खमच के उन्हन के ऊपर चढ़ बैठू, जौने लिपिया पोतवा उन्हन के कुल भरिया जाए। ए ललकना, गुस्सा तो हमरे बहुत जोर लाग बा है, एस गुस्सा लाग बा कि कूद के जाए उन्हन के ऊपर खमच बैठी, जौने लिदिया पथरिया कुल फेंक दे ही लागे। ए का बताई बहिनी, हमार नंद नंद नाई हो, ई छिहतरी हो बेशरम, जौन कुल इज्जत मर्जाद कुल धो धाई के पी ले गई बा है, वही हो हरहटवा। देखा, घरे सीधी सादी बनी रहा, सूट सलवार पहिनत है, और यारे लवंडा से मिले आई बा तो देखा बित्ती बित्ती पहिन के आई बा, सीना मार कुल देखात बा, जांघ देखात बा है, और कैसे चिपका है दोनों मिला, हैं? ओकर हाथ देखा कौने जगह बाटे, वो छिहतरा ओके बार सोहरावत हईन। दादा रे दादा, गांव समाज में इज्जत नीलाम होए से पहले इनके सबक सिखावे के पड़े। हाँ, इनका बुद्धि ठिकाने लियाए के पड़े बहिनी, नहीं तो इनका जौन जवानी उछाल मारे बा ना, मरी हमार सबे के नेकुआ नकिया पोछिया कुल काट के धई देही, कहूँ मुँह देखावे लायक ना रह जावे। जौन अबे चार समाज में इज्जत नाम बा है, ललका जीजी, बड़की जीजी, दखिनहा जीजी ना, तो केहू झूठहू के ना पूछे, बल्कि उल्टे खेखार के थूक दे, कहे, "इन्हन नंदिया तव, इन्हन नंदिया तव, इही बहिनिया तव", ऐसे सब कहीं बहिनी। हरजइया केहू ना कहे, ई हरजइया तो आपन मुँह काला कइ के चली जाए और भतारे किहाँ। चुपाई मार मार चलत जा घरे, सबूत के तौर पे फोटो खिंचाए बा है। के तोरे बड़े जने के और बूढ़ा देखावा जाए, जौन अपने वो बहिनी के ऊपर गुमान करेन, अपने बिटिया के ऊपर गुमान करेन। हमार बिटिया का भाई बियाह शादी ना होए, पढ़े लिखे अपने पैर पे खड़ी होए, ये पैर पे खड़ी होत हैं। हमें तो लागत बिन बियाहे कबो नानी न बन जाए। ए नहीं तो बहिनी। हाँ बड़की जीजी, हमहू के डर लागत है कि बिन बियाहे हमार नंदिया माई न बनी जाए बहिनी, तो कौने ओरी हम सब मुँह देखाउब ददई? देखावत बने देखाऊ, नहीं तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाऊ, और का करबू? के समझ में आवत कुछ? अबे तो चर्बियान बाटिन, लवंडा से मिलत है नूखी रहरी, उन्हें का समझ में आए केकर इज्जत मर्जाद जात बाटे? ए करेजा, पहले ई बतावा, 2025 आइ गवा, नया साल, हमके कौनो गिफ्ट ना लेके आया? अरे यार, सॉरी बाबू, सॉरी। अइसन हो, तोहरे याद में हम खोआ रहे, एकरे बाद फिर तोसे मिले के हमें तड़प लगी रहे, हम भाग के चला आए यहाँ, कब से इंतजार करत रहे तोहार, और तोहरे खातिर हम कौनो सरप्राइज नाहीं ले पाए। पक्का, पक्का डार्लिंग, तू कल हमें मिलू और हम तोके कल देबे जरूर। एकदम सरप्राइज वाला गिफ्ट। अरे बाबू सोना, हमार करेजा, तू हमसे मिले भेटाई चला आवत, उतने बहुत बा है हमरे लिए। हाँ, हमें कौनो गिफ्ट उपट ना चाहे, तू हमसे ऐसे मिला करा। हाँ, और हमें कुछ ना चाहे, तोसे हम मिल भेटाई लेत ना, हमार दिल खुश होइ जात। चल हे ललकी दखिनही, चल, ई छिहत्तरी कारनामा हमसे नाहीं देखा जात बाटे। बतावल, आज तो आए बा, कालो प्लानिंग करत बा भतार काटी, सरप्राइज गिफ्ट लेही। ए बड़की जीजी, जवन बा तवन बा है। अपन नंदिया लवंडा तो एकदम चौचक पटाए बाटे, एकदम हॉट सेक्सी लागत बाटे। उही के मजा मजा बा एकदम ठंडी में। सही कहू ललका जीजी, हमें इन्हन के देख के तो हमरे कलुआ के पापा के याद आवत है। इहो तो अब्बे बोलाए ले हम कलुआ के पापा के अपने। यहाँ से चलत जाबू चुपाई मार मार की बताई तोहू सबे के, तोहू सब ई खान निकलबे हो का? हैं? एक भतारे से नहीं अघात बाहू, दूसरे के भतारे के लोभान बाटू, सेक्सी बा, हॉट बाटे। अरे बड़की जीजी, ई का कहत बाटू बहिनी? हाँ, और का ने? इन्हें छिहत्तरन के देख के तोहे सबे के आपन याद आवत बाटे, अपने भतारे के? अतना मर्दासी बाहू तोहू सबे, तो बोलाई ले जा फोन कइके, लेकिन दूसरे के तरफ नजर नहीं करे बा है, गंदी नजर। बताए देत है। ए बड़की जीजी, तोहे का पता जुदाई के दर्द का होत है? तोहरे लगे तो बड़काऊ बाहेन रात दिन, हैं? तोहे कौन एहसास होए? हमने के नाई बाहेन दुनो मिला के तो हमने के नाई एहसास होए? हाँ, हाँ, हमरे बड़काऊ बाहेन, तो संझा सबेरे हमार आरती उतारत हन। बड़की आई है वो, बोलाई ले जा फोन कइके अपने सबे भतारे के, और चुपाई मार मार चलत जात जा, नहीं इज्जत मर जा, तोरो सबे के उतार लेबे, भड़ियाई काट लेबे, हाँ, उनके साथे साथे तोरो सबे के। ए ललका जीजी, जवन बा तवन बा यार, ये अपने नंदिया किस्मत बड़ा बढ़िया बाटे। हाँ, दुनो मिला देखे कैसे रोमांस करत बाटेन ठंडी में और हैप्पी न्यू ईयर मनावत बाटेन। इन्ने के जोड़ी तो एकदम बढ़िया बाटे जीजी। देख, देख, नहीं ज्यादा बतकही मत कर, इन्हन के देख के हमें बड़ा जलन होत बाटे। हाँ, नहीं ते। देखे हमार भतार बाहे टकलावा, तोनियावा, उ तो कबो हमसे प्यारे मोहब्बत नहीं करते। रच के 10 दिना बिना आए, उनका माई मरी जही रुपया लोढ़े बिना। जा, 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 कमा। है नहीं ते। अरे के जौन मोटकना हथियू हैं, रच के उन्हन के तारीफ का कह दिए तो जर बुतानी। इनके का पता बाटे, इनका भतार तो इनके लगे बाटे ना। हाँ, ललका जीजी अपने नंदिया के तो मजे मजे बाटे यार। का रे ललकी दखिनही, लौटे तो ना, कि हुई तो ना चिपकबे एका कोरी। एक दीवाना तीन हसीना।